हाल बा हो? हाँ? दिन भर तू खाली ऐसे बैठा रहत है, खाली वही मोबाइल, जब देखा तब मोबाइल उहे चलावत रहबा। और राशन मिला तो लड़के बिना खाए पिए वैसे रही। तू तो जाबा जहाँ वहाँ पा जाबा, चाँप के पेट भर लेबा, खाई लेबा, घरे का हाल बिसर जाबा। घरे खाना बनाबा कि नाई बनाब, लड़के वैसे हम खाए के गए स्कूल की भूखा गए, तो कुछ खियाल बाटे, खाली मोबाइल वाले हर दिन भर बैठा रहा। त का तू बैठे बैठे लड़ी ढकेलत हऊ, गोड़े तोरे मेहंदी लगाबा, जब जाबू दिन भर लाइन लगाबू न, राशन जहाँ मिलत न, संझा हो जाता तो समझ में आए कौन चीज? तो हमहिन जाए करे का तब? अरे तू जिन जात का आफत मचाई दी हऊ, पूरा आसमान उठाई लियो अपने मुड़े पे। ई मोबाइलवा बदवा में चलाउते, बदवा में बतियाता जहाँ बतियाए के रहा। अगर बात करे का जरूरी बात हो, समझा करा कौन चीज? तो हऊ सोचा कर, लड़के अब जात है ना, 7 बजे सवेरे जात है स्कूल, अब तू राशन लियउबा ना, खइही पीही ना, तो कैसे जाई स्कूले? अब तो दो चार दिन रह जाए तो ना बोले के। दो चार दिन पूरा खत्म हो जाए, नून लियावा, मरचा लियावा। अरे कहा थे खत्म, दो चार दिन मनई जानकारी रहत तब बतावे चाहे। चला, चला जाते, आफत नहीं करा। कब जाबा का टाइम देखा था कितना बजे, तो मोबाइल के लिए टाइम देख लिया, कब खाएंगी उन्होंने? जैसे तुम्हारा मन घूमे को बतावा, तो वहीं चली जरा अंगूठा लगाई हम साइकिल ये ना डोलाई पाए, नहीं तो हम पहुँच गई हो तब भाई। कर रहे होते। तोहर खाली है रह गयो बाबा, आए दिन भर बैठा रहबा, उहे ताश खेलबा, और कतौ मोबाइल चलउबा, कतौ घूमे निकल जाबा, कतौ मछली शहर निकल जाबा, तोहर खाली ये कुल करे बा। मतलब तू दिन भर देखत चक्कर लगावत है का, चारों ओर का का करी? हम अपने मोबाइल ये तोहर चक्कर लगाई थे। चक्कर लगावत है। एक दिन छुट्टी का मिलत है इतवार के, इतवार घरे बैठ जा। यहाँ काम, वहाँ काम, हे ही नाई बा, हो नाई बा। ते मनई कहत है कि अपने आदमी की सेवा करे चाहे, पति भगवान होते, इतना तन ऊपर समझ लेते। जब देखा तब हे करा, हो करा। आज तो रोज हमें मौका मिला था, तुम्हें भी बतावे भी जा। कहीं कब बताए? बतावे के मौका मिलता बीचों बीच तो स्कूल चला जाता है, तो रोज हमें मौका मिला था बतावे, कब तो ऐसे बताए? ना बताए जाता है। तू तो ऐसे ई कह ले, वो कह ले, हे कह ले, झूठ कह ले। लाए रहा था, तो ओकर हमें बतवाई पड़े। चला भैया, समझ गए, तो बताई भाऊ, कभी कुछ और बाकी बा। अरे जब फिर तैयार हो जाए, फिर बताई देबे। और बताई ले, और बताई ले। वो बताओ जितना याद हो। अब तो याद ना है ना, जितना कैसे तुम भुला जाते हो? दिन भर कामे रहा तो भुलाई नहीं जा। वाह भैया, वाह। समझिए ले बैठी जाए, का चुका बा, का नहीं चुका बा। तो कब तोरे कमवा बा? ना हमरे भैंस, ना गोरू, ना साँड़, ना बरधा, कुछ ना है हमरे घरे। लेकिन ते काव करत ही ना भगवान, जब खलिए ना पौते। खा लिया इतवार दिन। अच्छा, रोज ना कहता है, इतवार से चालू कर देता है नाटक। और आदमी जो सेवा करता, का हरदम तेल वेल एकदम घिसत रही, मालत रही? अरे, सेवा यही है, तू बरबरात है, वही जो सेवा भैया है। अच्छा। तू बरबर, बरबर लगाए हो, जैसे मधुमक्खी बरबराई, काई कौनो सेवा से कम बा? मोबाइलिया देखत रही, हरदम चलावत ना, इत नाते मेरे गुस्सा लग गया था, ई नाते बोली थे। चला, बहुत बोल रही तू, बस। अब है तो एकदम सही समझा। घरे के मेहरारू। चुप रहा, प्रेम बोले जा। तब एकदम नौकर समझ ले का? नौकर हम नहीं समझे। अपने आदमी से न बताओ कमी बेसी, जौन सामान न रहे तो उसका दूसरे से बतावे जावे। जब हम कहे, हम कहा था, तो एकदम पगलाई है का, हमें नौकर समझ ले एकदम? अब है कि एकदम सही बोला है। घरे के मेहरारू। इन्हें का पर नौकर दिखा दे? हम नौकर तो है कहे ना। अब तू अपना चाहे राजा समझा, चाहे महाराजा समझा, चाहे भिखारी समझा, चाहे जौन समझा, हम तो कुछ कहे ना। घरे के मालकिन थोड़े करती मेहरारू, जौन चीज घटे बढ़े तो तोसे कहबे करी। बा रे घरे के मालकिन, बाबा। अरे ते मालकिन हम मालिक हो गए, हम कहाँ नौकर बन गए, कहाँ से भिखारी बन गए, कुल का हो? वो तो तोहई ना अपने आप के समझत है ना, हम तो नौकर तो कहे ना, तू मान नौकर है। अब वो बोल दे। अब नौकर तू अपने माने से रसनवा। तू बैठे बैठे खाली ऐसे बोलते रहबा तो कब जाबा रसनवा आने? टाइम होई गया, 8 बजत होए। खाली बैठे बैठे से बोलत रहा, टाइम निकल जाए, वहाँ राशन मिले। तो वे बताई कि राशन खत्म हो गया। गाँव सब ले ले आए सब। तू ही कहा ना। तू जाबा हो लखत रहबा, लखत रहो, टाइम से एकदम अंतिम में जाबा, जहिया में राशन न मिले। वो जब जा अरे, तो हम जान जाई थे, ततना भीड़ लगी, जैसे मेला, जैसे कुंभ के मेला, कुछ हाँ, तो लेट जाबा, कैसे मिले तुम्हें? तब उहे हुआ कि राशन नाई है, राशन खत्म हो गयो, तबे राशनवा तू नाई पाऊ। हम ई सोची थे, जब मनई भीड़ में जाए थे, कुल खलिया के आराम आराम जाबे, आराम आराम हम जाए थे। आरामे आराम देखा देखा तो राशन आज आवत नाई दुई एक महीना से। हमार मना कहत ना कि तोहई भेज देई। चली जा धीरे धीरे पैदल ही। का हम मुड़वा पे लेके आऊ का? तू तो साइकिल डोलाई लेबा, साइकिल लाद के लेके पहुँच जाबा घरे। एक बात तोरे कुचुर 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 बोले बहुत आवत है। ये तो सीखे है नहीं। वो तू पहले से लिया के जो कर सुना, ताकरे हम बोली। अरे मोरी माई, ए लफड़वा जब बटे तब लियाओ, पहले से लिया देब का? ओकरे लिया ले। जौने दिना बटा था, उही दिन और पहले जावा करा सवेरवा ना। तू तो लेट कइ जाबा, का करे मिले राशन? अच्छा, और बता, वही करबा। कै दिन बटत बा? 5-6 दिन होइ, 10 दिन ने? और कहाँ इतना दिन था? कै दिन भा? भा हो 2-4 दिन। तब पहले दिन तोके ना बतावे की? हम तो पहले से बतावत है, राशन नाई में राशन ले लिया, आपकी मिले जाए पहले से ले लिया। अरे महारानी, चला ठीक बा, हम चला जाते राशन ले चलावत है। काहे का कपार खाए ले जात है? हमार खुदे टेंशन रहत है, बीपी के मरीज है, 50 नंबर खुदे बा। तू तो चापे रहबू जैसे साइकिल के पौड़ी पे चापे चक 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 चलावे, अच्छा। वैसे तो भाई चापे हो जाना, गिर महाराज कुल्फी धम जा जवनिया हो। केखा जाबे हम चापे? बात तो है चापे ला, केखा जाबे चापे? नहीं, चाप दे, चाप दे, मर जाए, अच्छा। चाप दे। जब चापी लेबे के जाए रे सनवान। हाँ, ये तोरे बुद्धि मजे बा। कैसे बुद्धि तोरे होई इतना दिन से? अच्छा, एक काम कर, अब बहुत बकवास हुई है, वो बोरा ले आओ, और कार्ड कहाँ बा लेके आओ, जो लेके आओ हम चली। लेके आओ। जा फिर लेके आओ। हाँ, लेके आओ। अब पे जा लेके आओ। हाँ, हाँ। लेके आओ, तब तक हम हो जो ना हो अपन ले ले चाबी साबी साइकिल।